जाबू, सही बा। अरे, दूधे ना रहा सो ना, धर के मार, मर जाबू। बेटा जान लू, नहीं जाएगा, नहीं जाएगा, दुआर फर्श हो जाए। हाँ, नहीं जाए। जाए। देश का कहे, हाँ? तो का कहे, तो का कहे, हमारे बोले, एक जान ले, हमें ठीक ना होए। एक मारता बा, अरे, एकदम से बेकार रहा था, कौनो इज्जत बा तो? हे दुलहिन, तनी के पानी लेता तू हमका। उठ के तू पानी नहीं ले सकतू? ये तो जांगर जर गया है, नौकर समझ ले है हमका। अरे दाई जा, जड़त है ना, उठ पावत है भैया। यही ताप के बैठी बाटू, एका बहा ना सकू रखिया, के बहाए? रह जाई, हम फिर बारी लेब। फिर बार लेबू, तोका तो बिह करइन के बाटे। साफ सफाई न करबू, बिह करबू बस खाली। इतना ई समय आ कहवावत है, सुनावत है, ना तो हमरी केतना के कई लेत रही मेहरारू। अब जांगर घटे पे, हाथ गोड़ घटे पे है यार। हमें ले आ, बर्तन साफ ना है, हम चौंक लिया। अरे भाई, अरे, अरे भगवान, का जानी कब कथर पानी देबा, पियब करेजे लागे मर जाबे। कस माई? का भाई? का करती है? बैठी है, एक बूंद पानी मांगे, 50 बात बोल के दीही। हाँ। राखी ना बहाऊ, तो जांगर जर के बा। ए, पानी दे, का जानी कब क बासी खुशी। आ ई मगे की मनई सब नहाता, कपड़ा धोवता, ई कि हम पानी पी। ए माई, ये सब। का करबू, उनका इतना काम है, टाइम नहीं माई, तनिक इतना माई कई लिया करा, करा खुदो तू जो नटे, ठीक है? का बा पनिया, का भा है? अरे तई ठंडा है। अब राजा में का दूसर पनिया तोका लेता होती, परेशान ना हुआ। जानत यह है, इतना काम कर दिया है माई, थोड़ बहुत माई तू काम कर लिया करा, करा उठ के आए। ठीक है बेटवा, तू औलाद हो के यहाँ रकम का कहत है, कई ले। अरे माई, हमहू के तो टाइम ये ना रहा, तो खेते में गए रहे या, पूरा जो ना साँड़ जो ना टे, पूरा तोड़ डारे ने। अब बांध गाड़ के तो आवत ही, का करी तू ही बतावा। अरे अपन करता के उआन के करता के हम बांटे के बा। तोरे तो वा चाहे कर चाहे खियावा। तू परेशान ना हुआ, तू आराम से कर, हम लेके आवत ही पानी, जाते ही उनका कह देबे, सेवा पानी तो आ करिए बराबर, परेशान ना हुआ। जिस करती हैं, अब दई जानता है। अब जे जांगर ना तो मुँह हम ना जो बोले के का करी। ए पतरकी, कहाँ आता है? निकल बाहरे। ये सोइया है इनका। काहे तू सबे हल्ला मारे रहा था? का बात है? हल्ला मारे ही? ई केथम दे रहे हो पनिया माई, पहले ही बतावा, हैं? का करी, बाल्टी में दे आई भाई, सही कहा तोरे माई। हम ही कहते हैं, यहीं से सब नहात हैं, धोवत हैं, भैंस गोरू धोवत हैं, एहमे तो पानी दे रहे हो माई हमरे, और वो ठंडा पानी दे रहे हो। हे, एक बात बताई, जब तोरे माई के मन का ना लेना, तो कह दे उठ के ले लेवा करें। हम का जी कहानी बताऊं, जानता है? अरे बूढ़ बुढ़ापा है, तई मदद कई दिया करा करा। एक दिन तुहू बुढ़ाबू ना, अगर तोहरो औलाद इस तरह करे तो कैसे लगे, पहले ही बतावा, हैं? तोहरे माई यही, तू जा पे करा, हमरे माई ना वही, समझा? और तोका इतना माया है, हाँ। तो लैला खोरिया में तेल, लैला बुकवा, ले जा मीजा, मुला हमका जिन कहा। लेकिन एका तोका करे के चाहिए ना, हम ना करे के चाहिए। हम काहे करी? शादी बियाह के भी ना करी, बतावा कि सेवा पानी होए, सेवा पानी ते कई दिया करा करा, बूढ़ बुढ़ापा है, घट ना जाए तोहार उमरिया, हम तोका बता देते अबे, हाँ। हम ना कर पाऊ, समझत ना, ज्यादा करबे ना, हम नैहरे चली जाबे। तू हाथ मारा पाए हो जाबू सही में। तू भाई, अरे, अरे, गलती हुई, गलती हुई, गलती हुई। गलती हुई के बता रहा था अबे। ए, मरी है, हमारा भी नहीं है, है। गलती। अब ना कहा। दिमाग खराब कहे बाटे। जौन तोहार मन का ओका करा। चली जाब नैहरे ना बने, चापे जौन टाठी टाठी बनवत ही खात हा। अरे राम। बुढ़िया के सिखाए तू इतना बौराइ गया है, हमरे ऊपर हाथ उठाओगे? इतना मजाल? अरे नहीं, गलती हुई। जौन तोहार मन जी का, तौन करा। ते इतना बौराओ जिन जाया, आज के बाद ना खबरदार जब मारे के हाथ उठाया, बता देत ही, हम हाथ काट देबे, हमका जनते ना है अभी। अरे, जान बची लाखों पाए। अरे राम हो, अरे राम हो। अरे राम। जान बची लाखों पाए। ये है तो देख ले। ले माई, कहा तई माई, सुना पहले, जौन होइ सके तू खुदो कइला करा करा, केहू के जौन अटे भार जिन बना माई, हम कहत ही, ए बिना हम देखत ही। ठीक है भैया, जो तू पूछ है कि कहत है जौन उहे करब। अब का करी, देखत तो हा। ठीक। हमहू नाई टाइम बा, जाते खेते माई। जा। जानती है ना, गेहूं साँड़ सब चट जइहैं। जा भाई। कहा तही बैठे रहबे, जाबे खेतवा में देखबे पनिया का। हाँ, कहे रहन तबहीं कि अब केहू के हम लाग रहा है। अरे, तो का पता का होई, निचकान होई। जात हम देख के आवे फिर। जा। हाँ, कहाँ गए प्रताप? का जानी कहाँ गए, निकरे तो घर से, कहूँ गा होंगे। चलो ठीक है। जा। दिमाग खराब है आज का। आई थी। सिखाइ के भेजे रहो हमका मरवावे बिना। अरे हम काहे के सिखाई, काहे के कही के तू जा मारा? तो कैसे मारे दौड़े? अरे जगह में पनिया का जानी कब का दे रहा, उही जगह में सब नहात हा, कपड़ा धोवत हा, उही कि हमका पानी दे रहा, उहे कहे भैया ई पानी दे। तो गुना तो तुहिन लगाए रहो, जौन बतावत या कि हम ना कहे रहे हैं, तबे करे हमरे लगे, जगह जगह करत बाटेन। ज्यादा तोहरे सूधे ना रहाई सोए ना, धक दबा के मर जाबू, एका जान लहू। अबे जब जहाँ दोनों जने माई पूत सेल ही जाब्या, हमारे में के रहबे? कर कसान नारी तू मिलू, हमार ढोलवा जी दबावा जिन दे। हाँ, तो हमरे पीछे आगे अउबो जिन करा करा, जानती है कि नहीं? ना आऊ। हाँ, हमसे मांगो जी अब। जहरा खाए के जिन मांगो हमसे। ना मांगो। नहीं, ठीक है ना हुई। जा, ना मांगब। अरे भगवान हो, अस नारी मिली करकसा पतोह रे दैया। जौन मार पीट, हमका तो इनका जानत रहे बहुत सीधी मेहरारू है आज। कहाँ घर है भैया? या, हिंगा रहे, खेते लौटा रहे है। हाँ। खेते का रहे, जात रहे, खेते गए ना, झगड़ा होत रहे। क्या करे? अरे नहीं, जौन, हाँ, का नाम है इनका? अरे, उ तो उनका रोज की आदत क्या है, कचर कचर करे रहते। ओए ना। सास पतोह। अच्छा। जौन बार चार के मार पीट होती है, हम कहे, अब कहत रहू बहुत सीधी है। हाँ, तो देखे में तो सीधी न रही ही। देख ले हो तो तू अब ओकरा का कहीं पेटे बैठा बा, उ कैसे नहीं बे? चार गारी याद दे तू मुहे जिस तरह लड़त रही। उनका बुढ़ापा जान के वहीं लड़ा दी, सुथम जौन हाथ पेड़वा चिलबिलुआ। अब का करे, उसे बूढ़ा है ये यहाँ। अब काम हम कुछ कर लेबो करे, घूमते रहते सारा दिन। गए ना भाई, तोर बाबू खेते गए, पानी लगावे गया ना। जात रहे हम, फिर हम लौट झगड़ा सुने लाग गया। अब होत यह हम खड़ा होई ये 2 मिनट फिर चला। कतो झगड़ा लड़ाई हो, कतो सुने के ना, ना खड़ा होई, समझे? अपने रास्ता आवे जा बस। जात ही खेतवा, अब गा हाथ कौन अबहीं, कौन हाथ का खेतवा? कहन पनिया होई जे, मतलब उनके खेतवा तो अपने में लगाई दीन जे। आलूये में? हाँ। चला, हुआँ आलू सींचम केत्ता जने, एक्का जने ओकर सींच ले, खोलाई। अरे, एक्का ही, लेकिन पाइप के बिछावे बटोरे खोए। बात उनके पाइपिया, मशीनिया कई वाली, मोटकई तो का तो का बटोरे के न परे का बिछाए होंगे बता? चला, बटोर देब ना, का दिक्कत ये? हाँ, तो बटोर दे, सींच लेता। हमार तनी गतिया है। हे भगवान, बिना गुनाहे गटई दबावती यहाँ। हम अब अपने हम नाती के फोन करब। दादी राम राम। राम राम भैया। हे भैया। दादी, तबीयत का कैसी है? तबीयत ये जौन है तौन है ये है भैया, हमार बड़ी गत करती है। का भा? अरे नहीं, मनोज के दुल्हन। कुछ बोली का? बहुत बोली भैया, अरे का पानी मांगे, का नोटवा दबा जेब का तू कर नहीं सकतू। इतना बोली? हाँ, बहुत बोलती हैं बेटवा, बस कुछ देना नहीं खाए पिए के। हमरे पास का बेटा, मनोज? अरे का करनी वो ना कुछ चढ़ ले था। अरे वो संभाल ना सकते अपने मेहरारू का? नहीं बेटवा, ना संभाल सकते हैं। हमरे प्रताप का वही नतियवा को फोन कर देते भैया, तो हम बतलाइत रच के। अरे, यह तरह के यहाँ है मनोज, मतलब, अपन मेहरारू पे लगाम ना लगा सकते ना? नहीं भाई, नहीं। जौन मेहरारू कहत हो, चुम्मा लेती, हम कहत, "माई, तू कह लेवा करा।" प्रताप भैया के, अच्छा, हाँ, नंबर होए, साथ पढ़त रहे ना दोनों जने इलाहाबाद में। हाँ। कबो मौका ना लगत बात करे, साल साल भर बीत जात है। लेकिन ये तरह ना करे चाहिए इनका मनोज का, कम से कम मेहरारू कंट्रोल करे ना कि हाँ भाई, बुढ़ापा हो गया तो तबीयत खराब ही है। नहीं, वो बोले तो मारा जाए। खाना ना खाऊ? खाना ना, पानी मांगे तो ई गति में खाना भाई देंगे। हाँ, यहाँ देखत ही 10 मिनट नहीं जा पाए पिए, देखी पता नहीं लगावे के बे उनका भा है। मोबाइल का आवाज ये है। हेलो। हाँ भैया। प्रणाम। हेलो। प्रणाम नानी। खुशी रहा बेटो, भैया हो। हाँ। मनोज के मेहरारू हमार बहुत गलत करतिया, कहतिया था कि नोटा दबा देब, हमका न पानी देतिया, न खाना देतिया। पानी खाना ना देतिया, हाँ? नहीं बेटवा, हमका बहुत बोलतिया, आवा। अब मामा कहाँ है? मामा वो नहीं के कहे में, हाँ बेटवा, डेरात ही मेहरारू का। क्या बताई, खाना पानी ना देता, हाँ, एस पगलाई गया है। हाँ, कहत रहा, बताए, हमका कहत रहा कि नोटवा दबाई दे, तू ले ना सकतू, कह ना सकतू। हाँ, इतना तो बढ़ी नहीं है, हाँ, नोटवा धइक दबा देनी है। कहाँ पे गया ना है तू अभी? जात ही, फोन आया है नानी। के के फोन? नानी को सब खाना पानी ना देता। हेलो नानी। हाँ। ले भैया। अम्मा से बतला। हेलो माई। जीव भी आए हैं यहाँ दुई जने और। का बाबा? भैया। हाँ। कह दिया, पानी मांगे त हमका जगे की पानी का जानी कब कब बासी दी बिटिया। और फिर मनोज बोले तो उसे लड़तिया, हमका कह दिया था कि नोटवा दबा दे, तू हमार शिकायत करत हो। अच्छा, नोटवा दबावत यहाँ अब। हाँ, मैं कतई बात लगा दी, मार नोटा दबावतिया, कौड़ा बारा राखतिया, राखी ना बहा सकतू, कह ना सकतू। अच्छा, चलो ठीक है, गाँव में खेते में तनी के आई जाए, फिर हम आवत ही, पठाई था। हाँ, बिटिया, अब हम अब ना राम नाम का कबो मार डरिए। नहीं, नहीं, चलो ठीक है, तू आ जा बस खेतवा से। अच्छा। जा देख तो बाबू आवत है, नहीं। बतला ले, फिर हम आवत ही। जा। हाँ। चलो ठीक है, तू कुछ बोलू जिन। नहीं, बोलत नहीं। हाँ, गाँव पड़ता अपन बाबू के लिए आया, ओकरे बाद देखा वहीं पठवत ही, हो सके तो हम आई जाब। अच्छा। ठीक है। चलो ठीक है, रखा। हाँ। भैया ले फोन काट दे। तो का कहे नहीं है? हाँ, कहन तो किया हुआ। कहाँ कहाँ मनोज देखात नहीं ना? हाँ, ये कतौ खेते बाड़ी के होई नहीं, घर में होई। लेकिन ये तरह ना करे चाहिए, उनका खुद सोचे चाहिए, उनके आँखी में पट्टी बंधी है, इस तरह बुढ़ापा आदमी हो, तबीयत खराब ही है। कुछ ना सुझाता है केहू का है। इनका दोनों जने के चाहिए, इतना सेवा करते उतना कम है, पुण्य कमाए के चाहिए, लेकिन ये सब तो और इनके दिमाग में थोड़ा का अब आई हैं हमार भाई प्रताप, वो नाथ हम चली जाब, नाती के साथे हम ना रहबे। अब का करे, घर में अब भाई केकरे सहारे रहा? अरे, कहतिया देख, नोटो दबाई दे, कोनो दिन दबाई दे, ये का करब? का न बताओ सुपारे भाई। जून के अकाल मौत मार दे रही है। अरे नाही, ऐसे ना कहिए दादी। हाँ। हम जात रहे, तुम कुछ करे ना। हाँ, सड़वे बहुत उबियाल है, हम कहे जात रहे तो हम कहे, हाँ, पता लगा ना, तबीयत खराब ही है, हम कहे पूछ रही दादी से। हाँ, जा भाई, देख लिया, चलो, ठीक है। हाँ। इतना दावक तेज होइ गया है, मनोजवा नहीं रोक पावत है, मेहरारू को अपने बस में ना कर पावत है। इतना ऊपर हो, बतावा, माई के हमरे बतावा, मारत पीटत यहाँ है। का बताई भाई जाए। फिर बिजली नाही टिकत आजकल, का जानी कितना। कसो? हाँ, का भा? लाइटे चली गई बा, नहीं ना भा है। ए, हमका लागत रात में लगउबे ना भा। तो तू तबाही नहीं करत, कहाँ गया? झगड़ा होला। तो का हेमंत नीके लागत झगड़ा होला? चुप रहा ना, कहीं हम समझत ना है कौनो चीज। समझत ना है। पटकी के पटका होई। के मारी? सास पतोहिया, जेका कहत रहा बहुत नीक यहाँ। हाँ। नीक ना, नीच यहाँ। देख ले होता ना, मार देता एक दो हाथ, जौनी तरह चिलबिले के पेड़े में हुई लड़ा दी उनका। पूरा का? और का? रोवे लागी बेचारा। हमसे ना देख के हम भुला के हम खेते के बजाय घरे चला गए। कहत ही नानी फोन करे रही। का भा? मनोज अरे उनका मारत हा, खाना वाना ना देत हा, रोवत रही वही। वह अम्मा बतलात रही, हम कहे चला बाबू के लिया हम खेते से आवत ही। आए अकेले यहाँ भैया, उनका कौन जौन देवरान जेठान बाटी कि वही में वो परेशान यहाँ कि वो करे, वो करे, हाँ तो नहीं लगे, रामे लगे जा तो अयोध्या बा। हाँ? हाँ, तो का अब कही इनका? चला देखी आवा, हाँ। एक से एक बउआल ससुर। मामी जौन यहाँ आई है, इनका समझे के चाही। हाल ये है। कहाँ गई तोरे अम्मा? यहीं रही तो। अम्मा हो, ए अम्मा। का बा? का कही? का बा पनिया का? हाँ। पनिया के लाइटिन ना है, ना बे, वो नहीं ना भा, जेकरे में लाग है। जा, बाबा जा। के फोन आ रहा। फोन आ रहा, मनोज के मेहरारू माई के तो मारत औरत यहाँ। बहुत रद्दी बाऊ कलूटी। मनोजवा ना हमका तो अपने बस में काहे पावत है। बस में का ऊ करे, ऊ मेहर गुलम्मा या, हम तो उनका देख लीन बियाहवे से। समझू? हम तो कहते चला लिया लाई। चला आवत लिया है, वो का करे, क्या लिया करे? बुढ़ापा है। कोनो भरोसा ना है ओकर। बासी पानी का जनी कई दिन कहत रही, दे रही, एकदम ठंडा रहन जाके हम पिए क्या? मार लेंगे यही जाड़ा में पिया के उल्टा सीधा चीज। बहुत रद्दी बा। भला ओका हम तो कही तो ओका, उनका सरोग तो देखे के चाही। अरे जौन उ कहत गए वो करता है। क्या बताई हम। चला फिर आओ चली। चलो। जाओ कपड़ा उपड़ा पहले पहले। हम आओ चली। चला चला का करे क्या है? मान ले हमको कुछ बातें चीत भाई। जा पहन ले आवा। अरे, उ जिस तरह बतावत यहाँ, औरो परेशान, फोन पे कह ना पावत। लेकिन बहुत नाकिस यह जान लिया। कलूटी अपने मन के है। परे उहे हाल यह है। दिखाई दी तू अपन रंग ढंग पहले से। अरे, तो तोहरे मामे बियाहो कराए रहन है। अरे, तो कराए रहन तो का के उनके पेटे बैठा बाटे? हाँ, ओमा का है? मामा कराए रहन तो। अगुवइये तो नहीं रही का, वो ना जानत रहन को कैसे बा? हाँ, केहू देखत है के कैसन बा, बतावत है। देखेन तो ऊपर सभे जानत हन कि नीक सूख गया है। नीक सूख का वहाँ, वह हाल यह है। आया हो? चला देखा नहीं लिया लाओ भी। चला ऐसे सवारी, चला, चला, उठा। हाँ, चला। साधन चलत तो बगली, 100 मीटर दूरी। कुछ लीन ना का? चला। चला का ले वाला करमवे नहीं करे। केहू देखात नाय हो। कहाँ चली गई? माई? ना, हाँ। वाह, वाह, वाह। कैसे हियाँ लेटाए हैं? इहे यार। जा उठा के ला। नानी हो। कैसे मुइन कैसे हियाँ लेटी है? ई देखा ना, ई मार चिउटी सिउटी चलती है। घाम रही। आए तो तनी खटिया है, घाम, वहाँ खटिया ना बिछा मारे यहाँ एकदम से देखा था, जैसे जो उनते इनका सब खुदे चाही कि खुदे का, कहाँ बा, उहे हाथ में कहाँ गई? बैठा। का जानी कहाँ गई? हम मनोज कहाँ? हम ही बोले रहे, हमका पता ना कि कहाँ है, कहाँ नहीं है। जब हमारे आगे पीछे केहू ना, तो का जानी कहाँ है। अके सहियो में ठंडा बा पानी। अरे, ई मनोज एकदम थर भवा एकदम। अधरा, ए सब जब इतने नीक होत त का जानी का एक ठी बुढ़ापा खियावत इनके सबे के नानी मर जात यहाँ। राजा हम लिया चला। ए बाबूजी। आ चली जा घरा का हियाँ डंका दे दिया। का जा ना सकत यहाँ का घरा में? जा तइन कहीं नहीं आई जाए देख ले। बहुत चली यहाँ। ए बाबूजी, हियाँ आवा पहले। अब का है कि सब खटीवन माई घूम पौड़ा यहाँ। अब कैसे तू आई गयो? काहे मैं ना सकित का? तोहरे लगे चला गवा फोन? नहीं, तू मार के बहाए आवा लग जा माई क्या? हम कहते ही। आ का हम हत्याए नहीं मनई मारी थे का? तो काहे में डंडा उंडा लगाए दे रो गटाई उनके? कौन डंडा? मारे डंडा की कुकुर मारे खाइए नहीं, नहीं, हम माई मारे कहीं देखा डंडा से। हम कहते पगला जिन पहले नहीं आवा। हाँ, चल ताई चलब तो है ये। जो बहुत तो पगला आई गया है। अगर तुम्हारे माई इज्जत करती है ना। हाँ। वो भी पड़ी रही हुई है वहाँ। नमस्ते। नमस्ते। और कहाँ गए मनोज? कतौ गो हुइये का हेरत ही का? का हेरत क्या? ऐसे करी बोल बे बेटवा। नाही त मुनुन मुनुन बोली। का बोकरी यही मुनमुनाई? हम कह रहे हैं कि साल स्वेटर ना दे सकत क्या जरा के हैं? सब गंधुआत रहत हिन, धोए ही सब, सूखत है। हाँ, सब इकट्ठे धो दे आज लबा। हाँ, तो का करें? का करें? चिल्लात रहत हिन वैसन। अच्छा, ई बतावा, का कहत रहे मारे ओरे? हाँ, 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 काहे में डंडा लगाए रहो बटाई माई के? डंडा नहीं, सब लगाए रहे। ए कौड़ा बारे रहे, कहाँ एका बहाऊ, कहाँ एक ना तो हाथ गोड़ जाए। तू ना साफ सफाई कर सकतू? अरे, जब समय लागे तो हम करबे नंदोई, तू तो और बतावत है, बहुत बोलत है बुढ़िया। अच्छा, ये मतलब बहावे ला यहाँ बाहर के बहाइए। अरे, तो बहावा जी तो मुँहना तो बंद कहे रहा है। का इनका पानी मांगे बेटवा, पानी मांगे, उनका पानी दे दे, जौने जगह की सब नहात ही, हाथ गोड़ धोवत ही, का जानी कब कहाँ ठंडा पानी लियाई के हमरे आगे धर दे, जब हम हाथ डारे तो हमार हाथ जाने कनाई पर, वही मांगे कि हमार मन नाय कहे पिए का। तो कह दे, तू चौका बरे मांगत ही, कथा बरे कह दो कि पानी दे जा। सीधी बोल, समझ गयो कि नहीं? सीधे बोलत ही हम। तो चौका, चौका सोचे कर चाहिए ना, हैं? तो बुढ़ापा ही तो उनके गटई दबावत ही। हाय। हैं? नहीं, जौन बाटे न, नहीं। गटई दबाओ तो मर जातिन के बैठ के कुटुर कुटुर बोलत लाए, कहाँ जाओ ना, हाँ, कहाँ? बात गए ला। अच्छा भैया, जय का करता है? जय राम। माई का करता है, कहता है? तू देखभाल ना कर पावता? का माई? माई? ए, तो जैसे पूछत है। माई? का भा? ज्यादा बता परदेस से भाई, तू। ये कहती कि माई बहुत करत है, कई लेवा करा। माई, अच्छा। तुम कई लेवा का कई लेवा काम करे लाया है, बहुत मतलब, उम्र के टहल पूछे करत हो, बहुत टहल परत है। नहीं, छोट मोट काम कहे, छोट माई मोट ना, तो का से पाल के इतना बड़ा करे यहाँ, तो उनसे काम करावे बिना पूछत ही। अरे, अब का बताई, एनहु बहुत काम रहल ना। तो का हो? कहे जौन अटे। ए, हमू हो एक बतला का पिछुआरवा, हमू बतलात हा। माई, का बा, कोनो बात? हाँ। माई, खाओ। ये लोग दबा दी, मत जा, समझे? उनका नोटवा दबा देबो, तू हमार पार करबो। अब गया पहुंचावत, ये देखत हई। का गया पहुंचा का, बैठित बाटिन। बैठित बाटिन। अब भाई सुतारे आ, नहीं बोलत यहाँ। ए माई। यार, कुछ ना। आओ। का खाई यार, तू यार, तोरे पास दिमाग ना का? हैं? वो उनके गटई दबावत ना, तू कहा था कि जो नटे, कई लेवा करा। हैं? ए बे, तब खाई है का, पूरा निकाल खा ले। तू घर में ना रहता का? घर में रही। तो घर ना देखभाल कर पावता। बतावा। हुआं भुइन पड़ी रही हूँ। खेते करे हूँ, दिखाओ जरूरी है। हम हुआं से आई थे, ये माई डल्लू का आवाज जगह पानी पानी, तो हम गए गिलास में लेके आए, हम कहे, इनहु बिजी रहा थी। अच्छा। हाँ, काई ना करा। कुल मिला के बतिया हुआ, एक काम करा, ठीक है। हैं? तू दोनों परानी बिजी रहा, इनका लिया चला जा। चला ना। नहीं, नहीं, नहीं। नहीं, ऐसा जिन करा ना है। जानता है कि गाँव देश कहे का, पहले बताओ। जौन कहे, जौन करत है, उहे कहे, उहे सुनबे। जानता जीजा, परेशान ना हो। नहीं भैया, हम जौन अब तू कह दे, तो का फायदा के नहीं, हम समझत ही। हम तो उनके बिटिया के लाई जा। के रहा, इतना बड़े सारा कुछ, सब कुछ जौन ते तोहका कौनो चीज के कमी ना हो पाई सा, हाँ? और आज तू जौन ते एक बुढ़ापा के जौन ते ए तरह के आओ। उहे कमी में भा हो, तब तो जनबे करतन का वा होत ही सब। एक आखिर का तोरे अम्मा जौन अटल्ला ला सारी चीज देत रही इनका। सारा जीवन सुखे में बीत है, का जाना दूसरे एक दुख। अरे बुढ़ापा के जौन पहले बात सुना। तू तई खाना पीना टाइम से दे। हाँ, का जना हुए, बता, बता। मान के बुखार में गो चुक गवा, पट पट छछा बोल के हाँ। खाए के बहा दे, बता, बता, खाना नहीं पावत। हाँ। अकेले तो खात रही, तू खात ना होती तो मर जाती नहीं। तो लिया, समझे? इतना ढेर पंचायत ना, ये सब अपन लड़ाटा हियाँ आ गया। अरे, भाई ने कैसे नहीं हो जाएंगे। कैसे बात ना करता है, मार बयान कहो। अरे कहाँ माई, कहाँ मारे के बात कहा गई? अच्छा बोरिया हम गेहूं खाई। हाँ, तो तू खा डाए यार। हाँ, खात डाइन या तबे बोलत या नहीं, तबे तक का ऊपर चली जा तू। चला नानी, उठा। हाँ, चलो। कहाँ उठा। लिया जाता है? घरे। ले जाए दे, ले जाए दे, दुआर फट छोड़ दे। हाँ, ले जाए। देश को कहे, हाँ? तो का कहे? तो का कहे? तुम्हारे कौन है? एक जान ले, हमें काटिया होए। अरे, तो एकदम से बेकार है का? कौनो इज्जत का तो? कॉलर पकड़ती है, लप्प से मुंह बनाई के खींच निपोरती है, हाँ? तू सबे ऐसे है, ये हाय है, यहाँ झगड़ा करवावे, मार करवावे, हाँ, झगड़ा करवाया है। हाँ, तो हम मार, मार तो का भाई, सही कह दिया भाई। चला। हैं? हाँ। खराब बात तो है। चला, हाँ, ना बात तो मैं तुम्हारी कितने दी, हाँ? तो ऐसे कुछ नहीं ना था, सारे, तो एकदम से बेकार है। लठिया वाला बताई इनका भाई अब। अब भाई तो भूत तो हम झाड़ देता तो है। हैं? ई जा जौन अटे चार मनई आवत जाए का नहीं है? ए, पहले का आइट बा होते हैं। ए, पैसे तो तमीज रहे ना। अच्छा, जा, चिल्ला दी। चिल्ला दिन, चिल्ला दिन। इज्जत से सेवा पानी करो ना, जंतु ना दे तू हमका। एक मिनट, हियाँ हाँ? आओ। एक मिनट, तू हियाँ आओ तो बताइए। अब भाई, बहुत गर्मी है आज। ले बूढ़ा, करवाए ले अपने मन का, खूब करवाए ले, करवाए जाओ। हाँ। जानता है जीजा, हमरा नहीं पावत है, जानता है, एकरे मारा हम खुदो नहीं रह पावत है, हमका दाबे है, एकदम दाबे रहत, हमेशा मारे दौड़त रहत हमका। अरे तू ऐसे है, ये है, एकदम से लिहाड़ा तू खुद हा। उ तोरे तरे आए बा, तू आए हा, ओकर तरे। तू बियह के गा हा, कि उ आए बा बियह के? अरे जब आए तो ये हाँ नहीं। आए तो वहाँ नहीं, तो तू ऐसे है, ये हा। हमार मंत्र ले आ। हाँ। हमार मंत्र एकदम सटीक काम करे। बताओ जी। लेकिन अपने आप पर जौन तू काबू रहा, एका जान ल्या, अपने आप पर कंट्रोल रख्या, ई जिन सोचा कि चली जाए भले ही, मतलब कि ये महीना, 2 महीना, 4 महीना बरे संतोष के हक बिना मेहररुए के रह लेब। और अगर ई चली गए, नवो आए, हम गारंटी लेते तो बियाह हम कराउब। लेकिन ये सत मेहरारू लइके तू करबे का? तोरे महतारी जे तोका पैदा कई पाल पोस के इतना बड़ा किहिस, तो ओका ना करती है, हैं? तो ओके गति होती है, तो लास्ट में वो मर जइहैं, धियान तोका ऐसे लाते के तरे दररे, जहाँ कह दे ऐसे चार मनई के बीच में, जैसे अबहीं देखा खट से कॉलर पकड़ी न तो है। बात एकदम सही कहा था जीजा। अरे का, अब ऐसे करा, सीधा इनका कह दे, काम कर, माई हमरे कतो न जइहैं, हम देखभाल करब उनका, हम सब कुछ करब, खेती बारी नर होए चले, लेकिन माई कतो न हम माई कतो न जइहैं, माई के हम सेवा करब। त एक काम कर, त हियाँ से भाग जा हमरे घरे से। अबहीं बैग उठाओ जा, इनके नैहरे वाले के हम खूब जानीत है, समझा? सब अलगांत बाटेन, सब अलगांत बाटेन, के रखे इनका, हैं? बात एकदम सही कहा था जीजा। अब यह इतना दिमाग में डाल ले, अगर होश में घर संभाले को ना, जिंदगी में लतमरुआ होई के रहब्या, एका हम बताए देत है तोका। जिंदगी भर तू लतमरुआ होई के रहब्या, जौनुन से जब चाहे तब तोका चार लात चार दन के बीच में तोहार इज्जत एक पैसा के न रह जाए। समझ गए? हम ई ना कहत ही मेहरारू को मारा गरियावा, कुछ ना, इनका कह दे सीधा हाथ जोड़ते ही, तू जा हियाँ से, बस। चलो ठीक है। चला। बुढ़िया अति कह दे यहाँ। बुढ़िया ना अति कह दे बा, तू अति कह दे यहाँ। हम सही है अपने जगह पे। हाँ, खूब सही है, ठीक है। एक काम करा है मनोज, हाँ। सुना, इनका हम लिया जाते हैं। वो तो लिया चला। ले भैया। जीजा, हाँ। अब माई कतो नहीं है, माई ही घरे रही है। अब यहाँ ये नहीं है। भैया। तो अगर रहा को रहा ना, तू ही निकला, निकला यहाँ से। ये कैसे बोला था? बोरिया बिस्तर बांधा, ये निकला जितना जल्दी हो सके। अच्छा, ये बहुत हो गया। अगर है नंदोई, ये सिखाएन का तो? वो का सिखाएंगे? हमारे आँख खुल गया है। अबे तान जौन कहत रहू करत रहे है, लेकिन सब तू हमका उल्टा सीधा पढ़ावत रहे, पूरे गांव में भद्दगी होत गया है। तू निकला ये जितना जल्दी हो सके, जरा निकला। क्या खानवा बनाई? बनाइल खा लेबे हम, तू निकला, निकला ये तो बताई। बोरिया बिस्तर बांधा, माई, अब तू कतो न जाबू। कौने जिम्मेदारी? हम बाटे। ना, हम लिया जाब से। चाहे खेती बाड़ी हो या ना हो। हम जाब, हम सब अपने नाती के लिख सुना पहले माई। हमार नाती सेवा करी। माई, तू हमार बात सुना पहले। कुछ ना, पहले हमार बात सुना। चाहे खेती बाड़ी, गोरू पानी हो, कुछ भी न होए, लेकिन तोहार सेवा पानी जरूर होए, सब बंद कर देब काम, लेकिन तोहार पानी होए। ई काम वही कतो जा। हाँ, लेकिन कौन विश्वास करी तो? विश्वास? हाँ। विश्वास हम बाटे, विश्वास। मेहरारू कॉलर पकड़ ले, हो जा। कॉलर इनका हम काट के फेंक दी, ये निकल जाए घर, चला, निकला। चला। बहुत सही। बहुत हो गया। आज हमका लाग कि मनसेधू है। मनसेधू है, वही इनके अंदर का मर्द जागा है। वह कहा था आज चाहत के करत गए। ये जानत क्या डरात ही? अबे हमका जनबे नहीं भाऊ ना तू। चल चुप रहा यार। हाँ, जान गए। सुन ले, यही पर एकदम ऊ रहा। और ओकरे इनका बाद हम भेज के रहा, यहाँ रह ही न दे पाए। ढील परबे जिन करा, हाँ। ऐसे टाइट रहा। हाँ, तब भाई, तू अब कतो न जाबू, हम करब तो सेवा पानी, सीधी बात। आज जान पान के हम मनसेधू है। भाई, हाँ। लेकिन तो ये करे रहन अरे दीदी, हम का बताई, हम तनी खेते बारी का चला जाई दोनों टाइम। अब भाई खेतवो 2 बीघा गेहूं हम सब जान कुछ मान लंबवा है। लेकिन देखा, ओका रूंधे उधे ना, हम समझे न पाई बतिये पूरी, हम आई ना। माइक ले बैठी, माई ऐसे कह दे, हम तो है कि सुनी है कि निकाल दी। पहली बात तोका सोचे के चाहिए, जे पैदा की जौन ते आज बुढ़ा गया तो कहो मेहरारू वो हमरे आगे आए, जौन ते महतारी न छूटे, मेहरारू छूट गए। बहुत सही, बहुत सही, शाबाश। अब हमका जाए कहत बाटेन, अब हम कहाँ जाई, हमरे समझ में ना आवत है। भाइयो हरे हमरे अलग बिलग होइ गया हाँ। ऐसे हमरे भौजी के परेशानी बहुत झेले था, मुला लास्ट में भौजी हमरे आइन रहिन अपने घरे। हम सोचत ही चली न हो, गलती उलती मान ली, का जनी सब सही होइ जाए, रहाई दी घर में, नहीं तो बहुत मुश्किल है। जात ही बैग वैग लेके आई तो एकदम अब गलती मान ले तो। हम उबिया ये रहे जीजा जान ले, तई तई बाती से का कही, का बोली, का बोली, से ई चीज ये जे कहे होते हैं। माई जात है, अब हम लौट के आब ना, कतो मर भी ना, बूढ़ हाँ, उ का? ई का बा? हाँ, ई कौन नौटंकी शुरू हुई नहीं? माई, एक बार माफ कर दे, अब हम इस गलती ना करब। का मांस काट ले दे? माफ कर दे रे। अच्छा, हम कहीं काट खड़ी हुआ पहले। अब न मरबू? नहीं, कुछ ना कहब अब माई का। कुछ नहीं, और पानी जिंदा, खाना जिंदा। मनोज के मारिए, और क्या कहिए? उनका मारा है, उनका पूरा अधिकार है इनका। क्यों ना मारा भैया, कुछ काम ना करो क्यों का? अरे तोहका सोचे के चाही, कम से कम कई दिन जीहैं, हाँ? इतना घर दुआर, खेत बारी सब तोहरे, और कौन तोहरे देवरान जेठान बाटी, हमका बताइ द्या। सही कहा था नंदोई, हम का बताई, समझ ना पाए। समझ का? ई जो बहिनी दीदी में बैठबू, चार जगह हल्ला लेबू, त इहे होए। आपन घर अपने घर आ, समझ गयू? एनही की सारी कुछ बनई प्रॉपर्टी, एनही की बेटवा, और तू आइ कि आज चार रोज से, कै साल से आवत यहाँ, हैं? कितना दिन भर तोहका आवत? ये घमंड की सब हमरे ना हो जाए। सही कहा था नंदोई, अगर हमरे साथ ऐसे माँ बेटवा पतोह कहिए तो हम का करबे? हाँ, तो सोच ले। अब आई गई यहाँ पे। अब आई हमरे समझ में आए, अगर इतना मत जो गति न के होत, सब तो हम समझ ना पाए। गति वो क्यों न करता? हम तो कहे सीधा, हमका झगड़ा लड़ाई ना करे के रहता है। आजकल दुनिया जितने झगड़ा लड़ाई करा, पुलिस थाना करा, मगजमारी ऐसी अच्छा है भैया। एक रोटी खाइए, जाए दिन जीहैं। हम तो उनको बिटिया ही तो करबे करे। का कह दिया माई रही कि जाए फिर। देख ले, अगर शांति सुलह से रहत हुआ तब तो ठीक है। हाँ, नहीं, बिल्कुल। दोबारा सिखा, अरे एक महतारी छोड़ू, कम से कम एक महतारी पाए यहाँ, वही महतारी समझ के करत, वहू तोहका बिटिये जनिए। सही कहा था नंदोई, अब हम ऐस गलती न करब माई। समझ गयो? चाहिए थे हम गलती के अपने, हम समझ ना पाए। चला जाए द्या, समझा? जौन कहा जीजा, हमका कोनो दिक्कत ना है, ना। ठीक है। हाँ, हमारी तरफ से ये जाए, हम नहीं, नहीं, ठीक, हाँ, तो बस यही पर है, तू अपने आप पे इनका ज्यादा ध्यान दे। हाँ, जो वो फिर गलती करे ना, तो जान लो फिर अबकी जो उल्टे ना। अब वो ना गलती तोहका पहली बात ई सोचे के चाही, भाई भौजाई के भरोसे तू कितना कूदबू? हैं? भाई भौजाई कै दिन तोहका का करिहैं? जाए हूँ, होई देख लें, अगर हिम होए तो। कुछ नहीं। हाँ, पर रहू साल 6 महीना। नहीं दीदी, अब ई रहबे, अब हम उनका तो हम लिया जाब, उनका या तो उनका इनाम की सेवा उनके न होए, समझो? दीदी, हम बाटे, हम सब करब माई का। अब सुन लो, कुछ तो बताओ। हाँ, चला, ठीक है, कोनो बात नहीं। यही बात डन है फिर। हाँ, ठीक है, अच्छे से रहा, प्रेम से। ऐ नहू तो है, आदमी है, एक तरह से कॉलर पकड़ ले चार जने के बीचे मा, वो नात रिश्तेदार के बीचे मा, गांव देश मा कतौ बैठा रहा तो बुराई हो। ऐसे तो भौजी के पकड़त रही हो, वो सीखे रही हो, ये। हम कहत है, हमार कहे के मतलब ई है कि उनका एस करबू तब तोहरे बुराई हो यार। ये मारा एकदम नाकिस मेहरारू बा, आपन नाव करे के होए, तोका दुनिया में जनावे के होए कि हाँ, हमहू है, तोहार बड़प्पन होए, तो इनका सेवा, इनका सेवा करबू तब होए। सेवा के है बड़प्पन होत है, केहू के दबाए से, केहू गरियाए से, केहू के हड़काए से नाम ना होत है। चला ठीक है, फिर आवा चली यार, हमहू सबे चलते हैं। नहीं यार, सब छोड़ छाड़ के दोबारा ये सब लेकिन ना सुने के मिला यार, खराब लागत। खराब। तो का भाई रखा, लेकिन देखभाल करू अब। लइया रखा। अब इनका माई सेवा लइया करा। कायदे से नहवा, खवाओ पियावा। माई जात है फिर, अब करिए सेवा। चल, चलता है। पला। तू खुद ढिला ना। अरे, तू यार, ऐसे टाइट रहा। ऐसे चल भाई, नानी आए। आशीर्वाद। देखा, मंत्र मा काम की। देखा कैसे ये चलत रहे, अब जान ले, रेशियो बना रहे। रेशियो बने रहे तो तोहार कम ना हो पाए। सही है कि नहीं? रहते रहिए। नहीं यार, चलो। अच्छा, चलो। खुशी रहा भैया, ऐसे चला नानी, जैसे हो फोन कराऊ, हाँ? हाँ। चल, चल। देखभाल करे जाए ठाकुर। चल, आओ, चल। चल, कुछ खा।